हैप्पी एनिवर्सरी अम्मा। एनिवर्सरी भर्सरी तो ठीक है, लेकिन हैप्पी कौने बात के? सबसे बड़ा जिंदगी के दुख वाला दिन ये है कि मेरे लिए हैप्पी सैप्पी ना करा। आए के चमगादड़ सो मनई मिला है और वही के रूप शकल के लड़का। अरे अम्मा, तू अतना काहे नाराज होत हू? तू चला जा अपने छिपकली का लइके मोरे नजर के सामने से। अरे अम्मा, गोड़ लागतानी, काहे इतना ज्यादा नाराज होती हो? हम लोग इतना दूर से आने आपके एनिवर्सरी मनावे। अरे तू चली जाओ छिपकलियो, हियाँ रही तो एक लोटा पानी नहीं देत रही हो, और हुआँ से आए हुए एनिवर्सरी भर्सरी मनावे हमार, हमरे जियरा का काल करावे आई हुए। तू चली जाओ। ठीक है अम्मा, तो गुस्साओ ना, जाइत हन हम लोग। हाँ जाओ ना, अब्बे उते हुई दा बपुआ, पिए पाए अब्बे तुहूँ क चार बात दी, बस तू निहाल हुई जाबो। एनिवर्सरी भर्सरी मनावे आए हो हमार।